भौजी। का हो? और का हाल बा? ठीक है बा। काम करत हू? का करी, दुआर उआर बटोरत रहे हैं। हैं? हाँ। और? और ठीक बाटे। और अपन बतावा? ठीक है बा, है हमरा। आवा बैठे रखिए। कहाँ गवा रहे? ऐसे गवा रहे, जवन है आवत रहे, हमके चली एक भौजी से मिल लेई। हैं? हाँ। और बतावा? और ठीक है बा है। अरे वो कहाँ गए? वो गवा हैं खेते कोन गोड़े है। गोड़ सारे के। हाँ, और का? गोड़ सारे। सही बात है। और वो गोड़े है, हम तो अपन रही चम्मर भजन गाई। तब और छोटकऊ बतावा? और सब बढ़िया बा भौजी। कल ही चला करे बहनी अखिए। हैं? नींदे ना आवत रहा बिना तोहरे। हैं? हाँ, हम बहनिए से बहुत यार, हमरो ना नींद आवत रही, का करी हर? हाँ। उहे दौड़ दौड़ खड़िए देखत रहे, कहत रहे, "काऊ देखत है तई हर?" हैं? हाँ। कहूँ ना, सुबेरे के टाइम देखत है, नदी गाड़ू जवन आई। उनके कुछ कुछ शंका होत रही हर। हैं? हाँ। शंका होत रही? कुछ कुछ होत रही। और ओठलाली फोटलाली जवन लगावत है ना, ओके सारे सामने चिन्ह लगावा करे। हैं? हाँ, हमरे हर ओठललिए काऊ लखे ले। हम रही खाई लगावा करा सिंगार फिंगार, जब ओका कहा करे नहीं, कह देवा करा। अबे लगायत रहे का उनका दांत। अरे तो कुछ लिया आया, ओला ना ओठललिए, ओठललिए बस देखबे भर अरे, करबे। भैया भाई, टेंशन चिन ले, और यहाँ नेई के, नेई खोजे ठीके लेहे है। हैं। हाँ, ठीके लेहे है, और 10,000 ठीके लेहे है। हैं? हाँ, अब बड़ी पैसे मिले हैं। अरे, तो भौजी, अब की दाग तोहे एकदम जाल गढ़ाए देब गहनो होने। हैं? तब का? चला, ठीक बा। कौनो सारे आवे ने। हाँ, ये सब मत केहू देखाबा न करही, केहू है। का हो? देखा तो खूब परचा है यार आके। का परचा यार, ऐसे जात रहे, भौजी कहाँ है, छोटकऊ आवा रहे, बोल बात ये आइले। सार जब सुने परचा बना, देखा तभी खूब मन बढ़ जाता है। जा तो या निकलो, बताओ कि मिले तेरे गली में। जा कहीं। कुछ बड़बड़ात रहा का? हाँ, ए, कहत नाहीं है हर, जात है उनका बताए देबे हर। जात है नहीं, परचा बांटा हर, भौजाई चक्कर में। कुछ न करी वो। हाँ? ना, कुछ न करी। और? और ठीक है। वह तब ठीक बा, ले बता ना, ठीक है, ले है, अब की दाग तोहई खूब जवन जवन चाहे तोहई मछली सहर लियाई चलब जानू। चला ठीक बा। एक लाकिट बनवावे के बा है यार, वह चोरी से बनवाए देते ठीक ही रहा। कितने तक? अरे जवन होई सके भाई, अब काहे कही कि तू ठीक है ले है। हाँ, नहीं, नहीं, कह देब, ओका हड़बड़ा चीन, तोहई हम लाकिट खरीदवाई देब राजू। हैं। तब का लाकिट का चीज है? चला तब ठीक बा, तब का है? हाँ, हाँ। छोलवा वोलवा ना लिहे आया, आवत रहत है। ना, बस जाते ही दुकाने पर से तुरंते ही लेके आवत है, तू अब लोग काम वाम कर ले। हैं। अबे तू आए ना बकलेलवा। अरे अब हम आवत हैं, गवा हो चुकुल खुरवा बताए दे, यहीं पे। अरे उनका तो हम गिरिया के मारब, जहाँ पाए जात उनका हम कान उपाड़ लेबो, उनका तू डेरा चीनो ना बिदु। हैं। हाँ, हम जात है, और ओकरे बाद अब हाँ, तुरंत तैयार हो यार रह कायदे से, हाँ? अरे यार, तैयार है यार, कैसन तैयार है? अरे, हम कहे छोलवा तो लेहे आई। हाँ, तो छोलवा ओलवा लेहे आ। छोला लेहे। अरे, तो आवत रहे, लेहे आए होता तब, अब फिर अब हाँ, अरे, अब का बताई भौजी, तोहाँ ये आवे का अरे, यार? पैसवा वैसवा देबे, खर्चा पानी। भौजी, अभी ये सब मत कुछ बहाना दिए, पैसे वाला कहाँ हड़बड़ाना तब है? तोहार के, तू तो हमरे मन से धुओ से एकदम मक्खी चूस है, दिखात है। दे, तोहार मक्खी चूस ना दिए, पैसे वो जात है, हवा, वो यानी खटे रहे ना, अरे, ऐसे जिन देखावे, हम तोसे मांगत है, तू हमें 500 रुपये को बोलाए हैं, ज्यादा तुरंते पाओ, वो छोरा, तुरंते हम आवत है तोरे लगे। तब लोग को न आए प्यार। अरे, आ जाए कौन उन गोड़ के। न आए, तू हड़बड़ाते, तू तब लोग काम से निपटे रहा, हम तुरंत आवत है। गाब तुरंत आवत है। तब आवत है, तब घरे में हम सब जवान अपन, तोहे छोला खियाओ बैठा घरे में, आराम से एकदम। अरे, तब देख न ना, देख ले देबै ना के हर, कहे ना के 1500 दिहे जाए। ना दे, नहीं, हम जाते तुरंते लेके आवत है ने। अरे, तोहार हे काहे डढ़िया पाकी जाता है यार? अरे, डढ़िया जानते हो, उम्र समय इनकर उम्र ज्यादा होई गई। उम्र ज्यादा ना, आज के घटना में पिल्लिन के देखबू, लड़किन के पैदा होते महक बार पका रहत है। तू तो एकर डढ़िया चीन जा हमरे। हाँ, तो दाढ़ चीन जा। हम जाए तुरंत आवत है यार। जा पैसे पैसे ले आवत है, अब तुरंत आया, हाँ, देख ना पावे, जब रहे तो दिन ना है, अगर वो रहित ना आऊ। हाँ, हाँ, नहीं, और ओकरे बाद जवन है, तुरंत हम आवत है और छोला ले आई, तब तो घर में बंद के खियाई बढ़िया हाँ, चला ठीक बा, हम चली काम हम कर ले। हाँ, तो काम हम के रहा, बस तुरंत आवत है। यार हो, हमरो यार हो, हमरो मजनू। अरे, एका सारे कहे रहे सही से खेत बनाई दे, टेढ़ बाकुड़ कई गवा बा, बहे कहे 4 घंटा बा, 5 घंटा बा, कोने कहे रहे चढ़ाई के मार दे रहे फरवा जोताई जाए, ई हमहिन के करे के पड़े, बहे यहीं 4 घंटा, 5 घंटा बताई, अब बहे आवे तो बताए थोड़े ससुर चली बनाई ले। यार, एकदम न कौन सही से गोड़े हैं, न कुछ, एकदम कुल, एकदम ऊबड़ खाबड़ कइ दे रहे हैं, हम यहाँ लेंगे पैसे। बताए थे ना। का भैया अनिल? हाँ भैया। का करत है? अरे यार, कहे रहे कोनवा चढ़ाए के मार दिए, उचड़ खाबड़ जोत के चला गए हैं। तू खेत गोड़त हा कौन? का करी भैया अब? उहाँ पर दनवा तो है ना, और खूब मजा करत है। हाँ? और का, अपने आँखी देख का आवत ही? ई सार पद्दनवा है, ई हमरे घरे जब आवत दुइ चार जने के मुँहे से हम सुन ले। आज उ घरे देखा जाई त आज उन्हें उ पिटान पीटे बनहु का जनही। तू देखा है का? अरे दुनो आँखी देख का आवत ही, गवा भाई पैसे मांगत ही त मलकिनी पैसा ना दे सर। हाँ। सिर्फ परचाय बा है। अरे बाप रे। आज इन्हें बताओ कौन रहा देत ही गोड़े। कहाँ जात हा तू धरिए? चला, चला धई, चला। चला। आज इन्हें, आज उ मारी करे ना, यहू को आज। चला सार, 500 रुपये मिल गए हमार। कौनो देखात ना है, आराम से चली, आराम से। कौनो ना देखात, चल सार, छोला ना मिले है, 500 रुपये मिले बा। कौनो ना देखात है। के अब यार, कौनो सारन देखा ही यार। भौजी, ए भौजी, अरे कहाँ हऊ हो? अरे आउ तू, अरे का राजू, हम आइ गए दुकाने पर लौट के। तू आइ गए लौट के? हाँ, आवा, आवा, आवा। बैठे, बैठे, बैठे। कहा त ही? हाँ। घर है? बगलिन तो ना देखा। नाही, नाही, उ दुकान ना है, हम गए है, दुकाने पर से आवत ही। हैं? छोलवा के दुकानिये बंद रहे, उ मनइये मिले रहा। का यार, तू और 500 रुपयो मिले बाटे। सिर्फ 500? हाँ, काहे ना 500 रुपये चाहत है? 500 तो यार टुकली से हमरे अरे, तो आज ले ले, फिर ओकरे बाद देत ही ने, काहे घबरात है? अरे यार, हम जाबे रही साड़ी ओड़ी खरीदे, तू तो और है। अरे, तू साड़ी का भवा, साड़ी हम पहने ले नाहीं है? देखा है अच्छी अंकर। साड़ी का तो है, हम पहनाओ बहुत कुछ। हैं? लेकिन हमारे ये विचार कहा तो का सारे छोड़िन दे तू। अरे छोड़ दे उनका। अरे तब अरे नाही ऐसी। अरे यार, थोड़ा बंद कर। यार, कहाँ गए हो? देखात ना चली। यही तो रहा, बैठा रहा भैया। यही रहा? हाँ यार, ये देखा था। कहीं कौन चप्पल खोले थे हैं ना? अरे वही खाए, पदनवाई खाए। वही पदनवाई खाए, पदनवाई की। आवा, आवा, ये तो देखी कहाँ बा। बंद करा, बंद करा। बंद करा। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, कहाँ तू बोलाए हो? अरे भाई, अरे भाई, अरे भाई, छोड़ दे। भाई, अरे जा सारे, आवा, जा। जा, जा, अरे भाई, अरे, अरे। जा। अरे भाई। और तू ओकरे संगे राज कर, तो हमसे अरे भाई। का करी, बोलाए रहे, चला आए हम घरे से, तू मार दे हमका। हे भगवान। तब नहीं बताओ। हे भगवान, मेहरारू पटावे के, भौजाई के पटावे के नतीजा है। हम कब हम यहाँ दुआरे आब न, एकर कब हम वो देखब। अरे भाई, सरवा ये से कूटे से, ये से कूटे से, कुछ पूछा मत सरवा। अरे भाई रे, अरे भाई, अब परपटिया का नंबर जाई मंगाई केहू से। अरे भाई हो, अरे भाई। अब जा दे भैया डॉक्टरी भाई। हे बाप रे बाप, सरवा बहुत मारे, सरवा के कूटे से की। कब हम मेहरारू सेहरावन की ही पटाव। आवा निकला थे। का करे ओका घर में लियाए गए रहे? घर में का करे लियाए गए रहे, पूछत ही ते। कुछ ना, अब ऐसा ना करबे ने। देवर आहे तो का घर में लिया जाए, कोक्का बोक्का खेलत हो। बोक्का। कहाँ बा डंडवा? डंडवा कहाँ बा? तोहार मन बहुत बढ़ गए बा। का बा, आज 6 महीना समय तू चश्मा पहनाए कन्हियारे में सोवावत हो। हाँ? हमें अपने पीछे पीछे डलबू, अपने आगे आगे तू चलबू। अब ऐसा ना डंडवा कहाँ बा? ई देखिए, मिलत ना है ना। मार के तोहार त हम शकल ना देखे चाही तब। हमरे ना रहे तो तू लिपस्टिक लगा लेबू, बार झाड़ लेबू, हीरोइनी के नाईं कुर्सी पे बैठ जाबू, हम उसे मैं तो चुड़ैल। अरे, गोड़े का गिरत हूँ, जियरा एकदम तू हमार भूज ले गए हो। हाँ, तो जियरा भूज ले गए। आखिर तू काहे को करे साथे वही धरम लिया या को ओक्का बोक्का खेलत हो? ओक्का बोक्का देखत हम खेलत। अगर अब हम देखे तब ठीक ना खाए। ना, हाथ जोड़ा था। हाथ जोड़ा जिन, हमें तो रिस लगी बा 6 महीना से पीछे पीछे टहराव। छोड़ दे भाई। अरे छोड़ब ना, एक काम करब, अब ओकरे साथे रहे के ना, अगर देख रहे तो हम मार के एकदम पीठ तोहर चमड़ा कई देब। अब ऐसे ना करबै है। हाँ ठीक बा, जा लियाओ खाना।